का करे गोबर खियाल? हैं? ये क्या हो गया? ये घूमत हन गंजी, कहाँ से गोबर खियाल रही? उनका बेटवा वो खाली वही एक खे, ना कौनो काम, नहीं एक धंधा। उनका मेहरारू खाली मोबाइल में बैठे, कुल हमरे जिम्मे है, हमरे कुल नाव ठेका। कौन का फेंकत हो, कौन ई गोबर? हमार वीडियो खराब करे कौन हो? ए! कौन हो ये? ई तो उनकर आवाजिया लागत है। यहाँ बैठ के तू बीड़ी पियत है, रुक जा, तोके बतावत। हमार एकदम खड़ा हो गया। डिस्क्लेमर, इस वीडियो में दिखाए गए सभी पात्र असली इंसान हैं और वो धरती पर रहते हैं। और एक बात, यहाँ जो भी बोला जा रहा है बस मस्ती मजाक के लिए बोला जा रहा है, तो आप इसको अपने दिल, दिमाग, फेफड़े, गुर्दे पर ना लें, कहीं और लें। और इस वीडियो को केवल एंटरटेनमेंट पर्पस के लिए देखें। धन्यवाद। अबे साले। अरे ओप्पा पर से ध्यान हटावा बूढ़ा, तुहैं जब देखित है तब तू हमेशा इहे रिलिया और इतनी, देखा, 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 कैसन कैसन कपड़वा पहिने हउवे, देखत हउ, एकदम जैसे जनात हउवे सरवा गोर गोर देह और कपड़ा एक्कौ ना, हाँ? तो जब पहिरे के समय हो तब न पहिरे हो। हाँ, वह तो बूढ़ा देखत हूँ रोज ना, इही के नाते आज हमहू बजारे चला गए रहे, तोहे बिना जानतू का लिया ही? का लिया है? बताओ, का लिया होबे? अब हम का जानी का लिया है? अरे तबौ सोचा तू, का लिया हो तोहे बिना? लिया होबा सुरती सुपारी, चूना लिया होबा, और का लिया बा? अरे नाही, अब फिर से बताओ, सोच के बताओ, तोहे बिना एकदम स्पेशल लिया होबा, बताओ। अरे स्पेशल कवन चीज लिया है? वो सुरती सुपारी, पान लिया होबा। अरे तोहे तो का बताई, लेकिन छोड़ा, देखाई देते ही, हम गए रहे बजारे ना, चोरी चोरी तोहे देखा। बहन चोद। का होए? अरे तू नाई समझत हऊ, ई बहुत अच्छा चीज हऊ। तू रिलिया जौन देखत हऊ, कुल मिलाई यही पहिन के देखत हऊ, एकदम स्मार्ट लगत तो ही। ब्लाउज वा पहिरे हैं। हाँ, तो यह ब्लाउज हऊ। एक नंबर बूढ़ा, जब तू एके पहिनबू ऐसे ना, बड़ी झक्कास हीरोइन लगबू एकदम, जानो। ना, हमें हीरोइन ना बने के हो ना, हमें बुढ़ाई दे। अरे, कौन कहे भोसड़ी वाला तू बुढ़ाई के हुआ? तू हमार हीरोइन हो कि बुढ़ाई के हुआ भाई? अबहीं तो हम तोहे ई वाला पहिनाए के तोहरे पूरा देही भर एकदम टैटू छपवाइब, और जब तू अइबू ना, एकदम जान लू, सोनाक्षी सिन्हा, ऐश्वर्या राय सब फेल हो जइहे, जानू। अरे, तो हम ई पहिर के कहाँ जाब? हमरे जमाने में चले ना रहा, हम पहिरे ना रहे। बात तो सही है। अरे, तो ओसे का, यही जमाने में तो अब ई चला का था। चीज है, हमरे समझई में ना आवत है। अरे, ई छोटका ब्लाउज है। हम छोटका ब्लाउज ना पहिरी, हम बड़का ब्लाउज पहिरी। अरे, तबई तो खराब लागत है। हम सुना पहले, जानतू दुकनिया पे गए ना, हम कहे, "बच्ची, तनी छोटका ब्लाउज दे दे।" तब इहे वाला देहस, कहा, "ला बब्बा, इहे वाला एक नंबर ब्लाउज हो, ले जा।" इहे वाला ले आए बूढ़ा, अब आजू से ना तू इहे पहनू ना। अरे, एके ले जा, धर दे, बियाह करा बेटउआ के पतोहिया आए पहिरे। तब का? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। नहीं, हम तोहर बिना लिया है, तू पतोहू पहिनावत हऊ, ऐसे दिन करा। हमरे ही होबे न करे नान भरे के। ई तोहे छोट होए? तब का? नाप के देखी का तोहे यार? नाप का, देखा ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। गलत कह दिस का तब? चला एके ना रख लेत है जेबा में, एके ना वापस कइ के और बड़ा लेके आई ना, ठीक ना? तब अरे, ई हम कबो ना पहिरे, ई जिन लिया, बड़का ब्लाउज लियावा, बड़का। बड़के में हीरोइन ना लगबू, ए, आखिर कुल देखत हऊ तूने, देखा, देखा, या देखा कितना छोट छोट पहिने हो, देखा एक नंबर। और ये करे ढोढ़िया देखा कितना बढ़िया, देखा थुआ टैटू छपवाए हो, देखा, देखा। तो उन्हन के समय है, उन्हन छपवाए हैं, उन्हन के जमाने में कुल है। अरे, तब वही कहाँ समय हो का जीवन में? पहले बंद करा, अच्छा, ई पहिले बताओ, का फिर जनम लइके अइबू का हमइ बिना तू, आय? अब मान लो वही समय ना पहिनू, अब तो जमाने के हिसाब से चले के चाहे ना। अब बूढ़ा तुहइ बिना ना, अब जाबे वही दुकनिया पे एके वापस कइ के ना, कहि देबे एकदम बड़का वाला जौन साइज है ओके दे ना। हमें नाहीं पता रहा कि तू तो मोट ओट के हो, तोहइ ना होए, हम छोटा नाहीं, तू तो कतौ विदेश चला गए रहे ना, हमें देखत कौनो रहे कि जनबा। हाँ, सरवा कवरियम तो तोहे ऐसे भर के हम नाप पकड़े रही थे, ऐसे नाप ले होई तब। देखी कितना बड़ा है, रुका। हाँ, सरवा। हाँ, अब की जब नाप के लेके आए, ठीक है, एके रख लेते हैं बूढ़ा, जानू, तोहे बिना ले जाई। अब रुका देखी। या देखा, देखा, हथवा पे करे टैटुआ देखा तनी, और या गर्दनवा पे देखा। देखत है या। झकास लगत है, निनन देखा छोटका कितना, देखा ये, इहू छोट पहिने हो, देखा एकर, देखा। उ पतील कहो, छोट कहो, तब छोट के पहिरे हो। अरे, तो तोहे बिना बड़का लेके आइब हम। जमाना बदल गया है, जमाना के हिसाब से आखिर कुल। अच्छा, ई बतावा, इन्हन ते मोबाइल में देखात हइन, तू तो खाली हमरे सामने देखाबू ना, तो कवन टेंशन है? और केथा के लाज और केथा के शरम? छोट के लेके आया, गटइयो ना अमात हो। हाँ बूढ़ा, यही तो गलती भा। चला अच्छा, आज शाम के जब बजारे ना, हमरे जेबा में ही रहाई थे ना, शाम के जब बजारे तब लेके आइब। एक काम करा, सुरती उरती रखे हो कि नहीं? रखे है सुरती। हाँ, दा, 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 बनाई तनी खाई। और का कही जात ना, तोहे बिना ना और लिया है झोलवा में, जान तू का लिया है, लवंग लता जानू। हे करे बगलिया वाली बुढ़िया देखा, इना पहिने है, कितना लिपस्टिकिया लगाए हो देखा, और तू तो कुछ ना लगाए हो। हमरे समय में चला ही ना रहा, ना लगाए रहे, ना लगाई। हाँ सरवा, लेकिन समय के हिसाब से अब तो एक दाई पहिन के हम्मे दिखाई दू जानू। जात ही हम तोहई शाम के बजारे से लियाई भला। सुरती खा, हम जात ही तनी भैंस देखी कहाँ बान्ही है। ला। भैंस जहाँ बान्हे होबा वहीं भैंस होए। ला, ला, ला। रुक जा, थोड़ के हम्मे दे दे। और हम, ठीक है, हम जात है, तू अब एके देखा बंद जिन, मतलब बंद कइ दे। अब हम जात है तनी ना, भैंस देख के आवत है, फिर शाम के जा। तो हम केथा बदे बंद कइ देब, हम देखत है, देखत दुपहरिये भर की। चला अच्छा, तू देखा, हम आवत है भैंसिया बांध के, तब सूत के देखी जाए चल के घरे में ना। हाँ, जात है। A few moments later. या देखा बूढ़ा के, ए मोबाइल देखे बैठी है, मोबाइल देखे बैठ जाए, दिन बीत जाए, रात हो जाए, रात बीत जाए, सुबह हो जाए, लेकिन मोबाइल इनकर देखत छूटे ना। ये उमर में ये कुल जिन देखा करन, तोहरो मन भागै लागे। अपने मन का हुक मन भागै लागे। इतना मोबाइलिया का करबे देखत हो? तो का करी दुपहरिया में? दुपहरिया मोबाइल देखे के रह गए ना, और कोनो काम धंधा ना ने। दुपहरिया में कौन काम धंधा बा? चली घमवा में काम धंधा करी। वो तू मोबाइल देखे चाहे जौन करो, सबसे ना मतलब हो, तो 100 रुपये दा। 100 रुपया हमरे किहाँ ना है, जाओ बुढ़ऊ से मांग लो, बुढ़ऊ देई। काम करे बिना तू कहबू, "ई कइल, ऊ कइल", पैसा मांगे तो जाए बुढ़ऊ से मांगी। तो हम कमात है, बुढ़ऊ कमात है? बुढ़ऊ कमात है ना, अपन धरत है। तोहर कहा ते कमो ना करे लायक बा, इही ना तो तुम्हें कही था। मांगे 100-50 तो कहो जा बुढ़ऊ से मांग। हमार करबू का अपन करबू? अब इनकर देखा, एआई में पता का का बैठे बैठे सोवत है। भैंसी के लगे हो सोवत है बैठे बैठे। बकचोद है एकदम बुढ़ियो बुढ़ो दोनों। अरे हाँ, पैसवा निकाल ले सोवत है। कौन है रे? अरे सरवा बैठे बैठे सुते लागे का, सपनों में कौनो मार दे। ए, का बताओ, तू ये का करत हो? ई बतावा। आय? यही उमर में के कौनो लवंडिया पटाए हा का? पगला है का? कैसन ई कुल बोलत है? तो ई केकर हाव? केकर हाव ई? ई कहाँ रहा? ई गिरा रहा का? तोर जेबा में पड़ा रहा। अरे सरवा, कौन जेबा में हमरे भर देहेस? लागत तोहरा ही हो का ई? हमार हाव? हमार हाव? तब कैसे हमरे जेबा में आइके? लागत है कपड़ा उपड़ा कचारे हो, उहे भर देहे वहीं। हमार ना हो, हमरे नाव जिन ला। तब कौनो लागत ना, मजाक के नाते हमरे जेबा में भर देहे होइहैं। उहो ई नया हाव। ई नया हाव। आय? ई नया हाव। नया कैसे आए हमरे जेबवा में? अब नया पुरान हमें का पता? उ तू ही लिया होगा, झूठ भले बोलत हो, हला, ला। नहीं, तू रख ला, ई तू रख ला, हला, हला, रख ला तू। तू ही हया का लिया, लिया दे वाला हम। नहीं, हमरे जेबवा में कैसे आई है? हम का दे दे का? हैं? अब चल तो बूढ़ा बतावत है। हाँ, नहीं, हम फेंक देते, ले जाते जंगल में फेंक दे, पता नहीं कौन है मार धई देस ना। जा, और ये का करे तू आ रहे हो? वो हम पैसे तो जेब से निकाल रहे, 100 रुपये देखे वही रहा। आय? सरवा को धई दियो घरे तब। इतना बुढ़ाई गया, लेकिन एक पैसा के दिमाग ना हो, तो लेके घूमत हो गंजी। ई गंजी है, ई तो ब्लाउज हमें लागत है छोटका ने। ई लेडीज ब्रा, मतलब गंजी हो, लेडीज गंजी हो, ब्रा हो, ब्रा, ब्रा। एके ले जा, अपने बूढ़ा के दे दिहे, जब हाथी ऐसा ही ना पहिर लेइहैं, पहिर लेइहैं, पहिर लेइहैं। अरे सरवा रे, ई सरवा कवा हम काऊ बताई, एके सरवा जेबम लिहे रहब ते गड़बड़ाई ये काम। एक काम करते, टाटी में चलते चुराई देबे, बाद में देखी जाए, शाम उम के जाब तब फेर देबे। चली नहीं तो जाए बवाल करे, चलते यहाँ ही टटिया में खोस देबे। हमहू सरवा बैठे बैठे ही सुते लागी। अरे सरवा कवा। देखा, अब बूढ़ा बैठी रहे ना, मोबाइल देखा देखा पता न कहाँ गायब हुई गई। इनकर बुढ़वा जौन की बुढ़ाई गए, लेकिन चड्ढी ले, गंजी ले घूमत है। और एक ठे मन नालायक आदमी है, उ कहाँ बा, कहाँ ना है, कौने देश में, ओकर पता ही ना है। अब यहाँ कतौ गाँव में, कतौ कहाँ, कतौ कहाँ घूमत रही है। ये तो पता न हमार तो जू जर जाता है घरे रहत रहत, पता न कौने घरे हमार शादी बियाह हो गया, ना घरे लायक हो, ना आदमी लायक हो, कुल कुल नालायक है एकदम। अब जाई हम हौदी काछी। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। भैया लोग नमस्ते। अच्छा, ये ऑडियंस लोग हैं, वीडियो लाइक कर दे जा और चैनल सब्सक्राइब कर ले जो। हम सोची हमार मेहरारू आवता। तो पनिया साफ लौकता, लागा सुबेरे हौदी भरे रहे। अब गोबर उठा के फेंक दे। हट रे, हट। यहीं बैठे रहन बुढ़ऊ ना, ना कहन गोबर उठा के फेंक दे। का करे गोबर खियाल रहे, गोबर के खियाल रहे ना, ले घूमत हन गंजी, कहाँ से गोबर खियाल रहे? हट तेरे की। उनका बेटवा वो खाली वही एक खे, ना कौनो काम, नहीं एक धंधा। उनका मेहरारू खाली मोबाइल में बैठे, कुल हमरे जिम्मे हाव, हमरे कुल नाव ठेका। कौन का फेंकत हो, कौन ई गोबर? हमार वीडियो खराब करे कौन हो? ए! कौन हो गया? ई तो उनकर आवाजिया लागत है। यहाँ बैठ के तू बोलती है, रुक जा, तो बताओ। ई बतावा, ई बतावा तू। हाँ? तोहर बाप साफ करिहे कपड़वा? आए, यानी वो सब ना ओलिया देई हैं। का भा? ई का, भाई और गंद करत हैं, भाई और गंद करत हैं। तो ही तो फेंकू है कुल। तू यहाँ कोनवा में घुसुर का करत हा, घुरवा का लगा? हम कहे बुताए दे, नहीं तो का कहे टाटी ओटी बर जाए ना। बात तो सही है। और ठंडी के सीजन में हल्का फुल्का ठंडी पड़ता ही बा, बीड़ी पी के फेंक दे, तू बीड़ी जरता ही रही क्या? आय? चिंगारी ठंडी और गर्मी थोड़ी देख के लगे, झूर सरपत हो चाहे जब तू सही है, नमकचोद है यार। तू यहाँ गोबरे लगे आए के बैठ के बीड़ी पिया था घुसुर के, ऐसा ऐसा देखे ना, और वो गोबरा हम फेंके देखे ना, और कुल ऐसे कपड़ा लत्ता कुल लग गा, आए, कुल कपड़ा लत्ता लग गा। तो तोहे देख के फेंके चाहे ना गोबर। तो हमें थोड़ो पता है, तू घुरो में बैठा है यार। ये धुआं निकलत रहा त हम आए हैं, हम कहे धुआं बुता जाए, नहीं तो मड़ई उड़ई बर जाए। अच्छा काम करे, ऊपर से मारे। धुआं फेंकत रहा, धुआं निकलत रहा, आय? निकलत रहा धुआं, निकलत रहा। थु, गोबरा लगाए के हमरे मुंह में का मारत हऊ? गोबरा खाए लिए तब ना समझ में आवता। अब भाई का था मुंह में का मारत हऊ? पूरा कुल काऊ लाग बा, कुल काऊ लाग बा। हाँ, कुल गोबर का रहा। तो हमें का करे के, तू ही सुतबू, तू ही गंदा है तोहरे लगा। हाँ, तोहरे लगे के सुतहु ना जाता। हाँ? तोहरे लगे के सुतहु ना, धोइबो भी ना, आपन धोइ लिया, धोइबो भी ना, धोइबो ना करब। तोहरे लगे के सुतहु ना जाता। अकेले सुतहु रात में डेराए तब पता चले। ई रहा। हाँ, तो हम जाते सड़ुआइन के लियाई, कई बा नहीं साथे सुतब, कौनो दिक्कत ना है। नहीं, ना लियाई, ना लियाई, ना लियाई, ना लियाई। कौ कहा? कौ कहा लियाई बा? लियाई बा? नहीं, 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 नहीं। सड़ुआइन के जाके, सड़ुआइन के जाके। का बताई, जिंदगी से सरवा उबिया गया है अब। मेहरारू एकदम का बताई। हे भगवान, ऐसे मेहरारू केहू के न मिले। अबे साले। अब इतना बचा हो, चलते नारे ओरी पी के तब घरे जाबे, तब नहाब ओहाब, गोबर फेंक दे से हमरे ऊपर। बिना पिए ना आज हम जाब ना। एकदम सरवा को हालत खराब कर गए। सस मेहरारू से तो बिना मेहरारू सही रहा। अब चली आगे ओरी, यही मेहरारू के जाने आगे। कैसे न भागत जाता बीड़ी पिए को हो? अरे भौजी मार खाए, मतलब ना वैसे जात रहे, पीबू कहा? इधर में पूछा नहीं करो। का देखा था हो? ऐसा लागत है कबो देखे नाहीं था। एकदम, अरे, ये खत्म कहीं ना हुई इतना जल्दी? और का? लेकिन एक बात कही तोसे, जब से तू भैया के भेजे हो विदेश, एकदम एक नंबर कचाका बनाए हो अपन देह पूरे। तोके त हमेशा बोलाई थे, तू आवे भी तो तैयार ही नहीं रहता, आइबो कर बता। का करी, मेहरारू के ना छोड़ा तो मारत है बहुत। नहीं, मतलब जैसे का हो ना, घर में थोड़ा काम ज्यादा पड़ गया था एकरे वजह से, लेकिन तू बहुत टॉप लागत हो। लेकिन तोहे बहुत बोलाई तो तू अइबे ना कर तू। हम हमेशा आवे बिदा तैयार रही था, लेकिन तू अइबे नहीं करता, खुद बोलाए के बाद भी नहीं होता। कहाँ? मिले बिदा। कौनी जगह? हम हमेशा चारों ओर तैयार रही था। हम तो सोचे हमरे घरे। घरे से लागत है माई बाबू के नान का तोरे घरे। अच्छा, मतलब, अरे साला हंसी तो फंसी। मतलब का कही जात, धई लई का तुम्हें? ये पूछे वाली कौनो बात बा? अरे साला रे, ये कहा थे? हाँ। हम्मे का पता तू सिग्नल देत हो, दे ले बिना, हम तो सोची घरे आवे बिना कहा था। नहीं, घरे सब रहे ना का। अच्छा, तो हमार एकदम खड़ा हो गया। रोआ कुल हमरे हथवा के रोआ एकदम खड़ा हो जात, जैसे डर लागत ना। हम तो और कुछ सोचत रहे। हाँ? त जवन मांगब उ दे देबू? कुल फ्री हो यार तोहरे लिए। हाँ? और का? तब ले चली का अंदरवा में? चला।